काम। पैसा बा? अरे दादा, तुहिन का फ्री है। कहाँ फ्री बा? फ्री है ना? क्या? फ्री में? फ्री समोसा। हाँ, तो यहाँ को समोसा फ्री भैया, आवा जा, आवा जा, आवा जा, समोसा फ्री है, फ्री समोसा फ्री, बिना पैसा के पेट भर के खा, समोसा फ्री, आवा, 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 आवा जा, आवा जा, आवा। समोसा फ्री, समोसा फ्री, समोसा फ्री। अरे, समोसा फ्री, समोसा फ्री। फ्री लिखे यार। समोसा फ्री, समोसा फ्री। स्टॉपवा ना चलता है यार। जय राम दादा, जय राम। जय राम, जय राम। दादा, का हो? ना समोसा तो है, बहुत फेमस बात है। हाँ, हाँ, समोसा फ्री बा, पढ़ ले, देख ले। हाँ, पढ़ ले। अरे दादा, फ्री समोसा, दे, दे, हाँ, दे, हाँ। दे, दूर दे। दूर? हाँ, हाँ, अबे हाँ। छोड़ दिया। दे, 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 दे। ला। चटनी न लेबा का? निनवा, निनवा, निनवा। निनवा बाबा हाँ। ले चटनिया खा, चटनिया बढ़िया बाटे। हाँ, नंबर। जा। जा। ए यार, दादा, दादा, ऐसन कैसन काम चले? चटनी न बिकात, पैसा कैसे वसूल होए? सब फ्री समोसा खाए खाए चला जइही, चटनी लेबई न करही, पैसा हमार समोसा कहाँ से निकले? अब भाई जे आए, कह देब चटनी ले, चाहे एक चम्मच ले। हाँ, अरे दादा, दादा, समोसा फ्री, समोसा फ्री, समोसा फ्री, हड़ा, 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 समोसा फ्री, आवा, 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 समोसा लेबू? हाँ, आवा, आवा, ले, ले, फ्री समोसा बटत बा। नाही, तू खा समोसा। हम बेचो, ले ले। हाँ, ले ले, ले ले। जा, फ्री समोसा है, हाँ, जा, जा, माथे चढ़ाई के, फ्री समोसा। आज इन उद्घाटन भाई का यार, बिकाता ना, चटनी को लेते ना पाता है। हाँ दादा, समोसा वाला फ्री। हाँ, समोसा फ्री। ला, ला, दादा, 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 हाँ, देख ली दादा, दादा। हाँ, ला। दादा, दादा। चटनी ले ला। ना दादा, चटनी नहीं ले बेटा, हल्के में दादा। दादा, हल्के? हाँ, हाँ, थोड़ा दिक्कत है ना घर में। अच्छा। ठीक है, ठीक है। अरे दादा, दादा। हाँ। ए हो, हाँ। ले ले, का चम्मच ले ना ले। दादा, दिक्कत हो जाए, फिर हम जितने खाब ना समोसा ना, उतने हमार दवाई हो जाए, उससे ज्यादा हमार। अरे जा भैया, जा, हाँ, जा, दादा। का कह सकी तुम? ठीक है दादा, ठीक है, हाँ, ठीक है। ठीक, ठीक, बाय, बाय दादा। हाँ, हाँ, ठीक, ठीक। समोसा फ्री, हड़ा, हड़ा। हाँ, हाँ, हाँ। समोसा फ्री देत है का? हाँ, हाँ, समोसा फ्री बा, समोसा फ्री बा। तब दे। दे? हाँ। ला, ला भैया, ला। चटनी दे? डॉक्टर मना किहे बा। चटनी ना लेबू का? नहीं, नहीं, डॉक्टर मना किहे बा। डॉक्टर मना करे? हाँ। या भाई, हम कवन धंधा खोल दिए यार। समोसा फ्री, चटनी क्यों लेता ही नहीं, तो कैसे पैसा निकले, कुल डढियाई गया बात है यार। हाँ, अब जे आके चटनी ले, चटनी बिना लिए देब ना। हाँ, का हाँ भैया, यार, समोसा फ्री, समोसा फ्री, समोसा फ्री। दादा, फ्री समोसा बना। समोसा फ्री, समोसा फ्री, समोसा फ्री। आज हाँ, ले जा, ले जा, ले जा, समोसा फ्री, समोसा फ्री। समोसा फ्री कह दिए है, चलो ते ना का दादा? का हो? समोसा सही में फ्री है का? हाँ, पढ़ ला, पढ़ ला, झाँका जिन, पढ़ ला, पढ़ ला, फ्री समोसा। हाँ यार, समोसा फ्री है। दादा, बहुत तेज भूख लगी मरे। हाँ? दादा, दादा। भूख लगी बा? हाँ, बहुत तेज भूख लगी। खाना नहीं खाया का? नहीं, दा पहले खीरा खाई देखी। ला, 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 खा, खा, हाँ, खा, खा। चटनिया देवे तब मजा आए कि? चटनी? और का? अरे ला, ला, फोटो है, पहले से कस्टमर है तो चटनी लेता है। ला, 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 ला। अरे बस करो, रुको, रुको। हाँ, हाँ, हाँ। समोसा खा, समोसा चटनी बढ़िया बा ना? बहुत गजब बा। बहुत बढ़िया बा? हाँ, नंबर एक का समोसा, चटनिया कुल बाटे, घरे का है ना? घरे का है? हाँ, घरे का है। बढ़िया ना? हाँ, नंबर एक का है, बस समोसवा हम बनवाए थे अपने घरे। चटनिया, चटनिया। चटनिया उधर? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ला, ला, ला। ला, ला। ला, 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 खा, खा, दबाए खा, तो दबाए के, चबा के खा, हाँ। हाँ, दबाए खा, पेट ना पिराए ऐसी। हाँ, और दे? अच्छा, दे। ला, ला। दे। समोसा चाहे जितना खा, टेंशन ना है, चटनी नंबर एक के बात है। समझे? और चटनिया। चटनिया और दे? अरे ला, ला, चटनी तुम, अरे पिया था का हो? दो, दो। हाँ, ला। हाँ, हाँ। अब ये आज नहीं तो मिला है ना केल। तब ना? हाँ, ना, कुछ नहीं, हम कहे तो है ना कि नंबर के कस्टमर ही बाटे हमारे। हाँ, नई नई दुकान खोले ना, हम कहे धंधा ऐसे कुछ ना बिकाए दे, फ्री कह दे बिकाए जाए ना हो। हाँ, कौन कौन गाँव देश वाले खाए पी ले बढ़िया से। ठीक है? हाँ, समोसा फ्री है, टेंशन, आओ। चटनी, चटनी। चटनी उठाए? अल्लाह, आज बस, चटनी बस, ज्यादा बस। बस? हाँ। समोसा दे आओ। हाँ? आओ खाई ले। नहीं। ना खाबा? हाँ, नंबर के समोसा होए ना, चटनियो नंबर का है ना? बहुत नंबर का। हाँ, हाँ, अरे, हमार दुल्हनिया जवन आए ना, अब पटोहिया हमार स्लिम कूटे बाटे। चलो, बढ़िया यार। हाँ, हाँ। नहीं, नहीं, बस स्लिम बढ़िया कूटा थे। हाँ। एक ठे और दा। एक ठे और दा? अरे ला भैया, ला, ला। चटनी, चटनी, चटनी। चटनी है? ला, चटनी ला, चटनी, चटनी। बा, बा, बा। हाँ, हाँ। हाँ। फ्री में देता का समोसा? हाँ, देता है, लिखा समोसा फ्री बाटे। अच्छा, देता। दे? हाँ। ला। चटनी ना लेबै। का, चटनी ना लेबू? नहीं। जा फिर, काहे के? हमार नटई जरत बा। जा, जा, फिर जा, जा। तो हम देखिए, हाँ, जौन चटनी खाते, देखा तो नटई के मूड़ के। हाँ, बढ़िया ना हो? बहुत नंबर। बहुत बढ़िया। आठों ढोल बम्बा बाटे हुआ। चल, हाँ, चल, चल, जरा। चल, हाँ। हाँ, हाँ, यहाँ आवा। का बा? कहाँ जा रहा? पैसा बा? अरे बे, तुहिन का फ्री है। कहाँ फ्री बा? फ्री है ना? फ्री बा? फ्री समोसा। हाँ, तो यहाँ कौन है? फ्री में कौन है? पढ़ा जाए पहले। वो कौन पढ़ ला? कबो पढ़ा ना रहा, देख ले। चटनी 50 रुपए, अरे। हाँ, देखा, चक्कर ना आवे। चक्कर ना आवे, चाहे हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। तब तो खूब बढ़िया दांत दादा, चटनी बढ़िया बा, चटनी बढ़िया बाटे। हम ना जानते रहे, हम ना जानते रहे। का ना जानते रहे? तू धोखा करा है हमसे, मैं तो पढ़ाई चाहे तो जब आदमी दुकानी जा रहे, चाहे ओकरे पढ़ लेते हैं। फिर यह कर फ्री वाला पढ़बा, पैसा वाला के पढ़े? तू हल्ला मचा दे, फ्री समोसा, फ्री समोसा। फ्री समोसा, चटनी। इतना लोग लइ गया, चटनी क्यों लिया, ना लिए से। हाँ यार, तब चाचू लइ गई, ना ले चटनी। हाँ, हाँ, दे पैसा। नहीं तो हम धोखा करा, मत दे। धोखा ना, तू ठीक था। नहीं, फ्री ना, चटनी फ्री ना है बाटे, से समोसा फ्री बाटे। हम ना देबे। पैसा ना देबा, हमारे क्या तो टूट गया लूला हाथ तो है। हाँ, ठीक है, एक, एक, ना, ना, पैसा कहाँ का देबा? पैसा ना देबा, मारब लाठी, लाठी फूट जाए बेटा। ना पैसा इनके जाया। अच्छा, कै रुपये बा, बताए, हाँ? लूट के लेना है, बताए, कै रुपये बा? 2000। 2000। 50 रुपया चटनी। कई बार चटनिया लिया चम्मच वम्मच गिन के। एक चम्मच के 50 रुपया रहा नहीं। दा, 2000 रुपया दा जल्दी से। जा, जा, तू बात, दुकान न चले। दुकान का करी का नोट ले घूमत है? तो तोरे में नहीं का करी कई नोट? बता, बता। ला। हाँ? 1000 है, एक और है। हाँ, 2000। अब जा। तू जिंदगी में चले अब। कैसे ना चले? धोखा करबा तब हम चले। धोखा का? हाँ, का? धोखा ना पड़े, चाहे आदमी ना सोचो, चाहे का समोसा फ्री दे आदमी, काहे फ्री दे समोसा? देखा तू ना चले वो। ना चले, जा, तोरा जैसा तमाशा गिनती आवत है, ना चले कैसे न? हाँ, पूरा कस्टमर पैसा कुल एक कस्टमर से मिल गया बात है। यहाँ चटनी पैसा मिल गया, समोसा पैसा मिल गया, ऐसा नहीं कस्टमर आवे का बात रहा है। हाँ, समोसा फ्री, चटनी पैसा ले ले थी। हाँ, अरे दादा, दादा, सही बात है। हाँ, चार पाँच ठी और बात है, बिकाई जाए बढ़िया बा। आओ भैया, चटनी फ्री। अरे, समोसा फ्री, समोसा फ्री, समोसा फ्री। आओ भैया, आवा, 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 ले जा, ले जा, लूट गया, लूट गया। अरे दादा, दादा।